बड़का लव गुरु बना है, लव गुरु बना है, हाँ? लव गुरु बना है। तोहार सबे के का का समस्या है, बारी बारी बतावा। गुरुजी, 15 दिसंबर के ना हम 25 साल के होइ गए, लेकिन आज तक एक्कौ लड़की पटाए नाहीं पाए बाटी। कौनो जुगाड़ बतावा गुरुजी, बहुत परेशान है गुरुजी, कुछ तो दया करा अपने चेला के ऊपर। ए बेटवा, लड़की तो तोहे पटवाई देब, लेकिन एक तरीका है, जैसन जैसन कहब वैसे वैसे किहा, समझ ले कि लड़की पट जाए, लेकिन एकर फीस लागे। अरे गुरुजी, तू जितना कहबा हम उतना फीस देब, जानते हैं? तू फीस के रच्चौ टेंशन है जिन ला, बस हमका लड़की पटवाए दे गुरुजी, कैसन कैसन तरीके तोहरे पास बा, तोहरे तरकस में जितना बाण तीर बा, धनुष ना, कुल निकारा जौने हम लड़की सेट कइ लेई। बाकी गुरुजी तोहार हम रोज दर्शन करब, तोहरे गोड़े के लगे आइके हम हाथ जोड़ब, ओकरे बाद जल चढ़ाउब। अरे गुरु, तू जान ला हमार गुरु आ, हमरे लिए सब कुछ तू ही ना गुरुजी। जरूर कुछ करा, फीस की टेंशन जिन ला। अरे यार, बस करा, बस करा, लागत बाटे कि गुरुजी के गोड़वे खाए ले जाबा। लड़कियां ना सेट होते यार, बहुत परेशान है। गुरुजी जाना माना लव गुरु हैं, लड़की तो मिनटों भर में पटवाइहीं। तबे तो गुरुजी के लगे आई कोचिंग ले यार। गुरुजी, दया कर अपने शिष्य के ऊपर। हाँ, हमार बात ध्यान से सुना बेटवा। गुरुजी, हम सुनब ना, अगर सुनब एह काने से ना, ओह काने से निकल जाए, ठीक बा? हम पूरा नोट करब, तू जौन जौन चीज बतउबा, ओका हम लिखे जाब, ठीक है गुरुजी? अब बोला, जल्दी बोला, का का तरीका बा? अच्छा सुना, तू कौने तरीका के लड़की पटावे चाहत हा, हमका बतावा। अब गुरुजी, हम स्कूल जाइत ना, हमरे क्लास में एक लड़की खूब निक बा, हम वही पटावे चाहत हई। जैसे लड़की स्कूल जात है, ओकरे साथे तू जा, ओकरे बाद स्कूल से ऊ आवत है, तो ओकरे साथे तुहू आवा। ओकर कौनो काम रहे, ओकर काम कइ द्या। जैसे कौनो सब्जेक्ट लिखे के रहे, ओकर सब्जेक्ट लिख द्या। ई समझ ले, धीरे धीरे ई तोहसे एकदम प्रेम करे लागे, आ जे प्रेम करे लागे, ई समझ ले कि ऊ रस्सी तोहरे हाथे में अब डोर धीरे धीरे आए। लेकिन गुरुजी, जवन तरीका तू बतावत हा ना, ये हिसाब से हम एक्कौ साल में लड़की न पटाई पाब। ओकरे पीछे पीछे लगा रहब, टाइम हमार बीत जाए। हम चाहत हई ना, एक दिन के अंदर में लड़की पटाई लेई, आ जल्दी से। ऐसन न करी गुरुजी, लड़की के बाप से डायरेक्ट जाके कह देई, हम तोरे बिटिया के पटावे चाहत हई। तब तो मार के तोहार हथवा गोड़वा तोड़ देई, समझा? अरे, आज के हम गुरु ना होई, ई 70-80 साल के हमार सब एक्सपीरियंस है, ई सब हमका मालूम बा कैसे लड़की पटाए जात है। अरे, अब तू हमसे सीखा। आ तू सोचत है 1 घंटे में होइ जाए, ऐसा नाय होत बेटवा। तू समझा हमरे बात के ध्यान से। ठीक बा गुरुजी, ठीक बा, जैसे जैसे कहबा हम वैसे वैसे करब। ई जवन तोहार चोन्हियारे सकल है, एस जिन जाया लेके, जानता है? बार कटाई लिहा, सेंट लगाई लिहा, जूता, जींस पैंट पहिर के आराम से तेल ओल लगाई के महकौआ गमकौआ, हाँ, जौने दूर से एकदम महकत रहे, तब समझा कि पट जाए तोहसे लड़की। गुरुजी जितना बताया है ना, पूरा लिख ले, जैसे जैसे कहे बाटे ना, वैसे वैसे करब, ठीक है? हाँ गुरुजी। बस बेटवा बस, अब तोहार काम समझा होइ गया। हाँ, लेकिन हमार फिसिया अब दे द्या। गुरुजी, अबे कमवा तो होइ देबा, कमवा होइ जाए तो फिसिया देब तोका, जानते हैं, तोहार फीस 500 आए ना, तोका 1000 देब पहले माँ, लेकिन काम होइ जाए तब। ए करियंडऊ, बोला अब तोहार का समस्या है, तू बतावा आपन। गुरुजी, हमार सबसे बड़ी समस्या ना तू खुद है। हम समझ नाहीं पाए तोहार बतिया, तू का कहै चाहत हा? हम तोहरे बिटिया के पटावे चाहते, का कर तू बीचे में आवत है, हाँ? तू हमरे बिटिया के पटावे चाहत है? तू बहुत तोहार मन बढ़ गया बा, हैं? ओ देखा, इनकर सहूर हो, हमरे बिटिया के पटावे चाहत है ये। गुरुजी, लड़का है, जाए दे। यार, तोका गुरुजी मिले मजाक करे के? मजाक नाहीं करते, सही सही कहत है। अरे ससुर, तोका गुरुजी की लड़की मिली? वही बढ़िया लागा। अरे, कुछ और पूछा दूसरे के। ठीक है। हाँ। गुरुजी, जैसे दूसर लड़की पटावे के रहे, तब का करे के पड़े? माहौल बतावा, लड़की कहाँ के है, के है, तब तो हम तोहका तरीका बताई। गुरुजी, बतावे में लाज लागत बाटे, लेकिन बताई देत बाटी, हमरे दोस्ते के बहिन है। देखा बेटवा, दोस्ते के साथे कबो गद्दारी जिन किहा, आ नाही जौन दिन पकड़ाई गया, ऊ मार मरही कि तोहार हड़वा बूकन कइ देही। अरे यार गुरुजी, तू साला गजब बात करत बाटा। जब हम दोस्ते के बहिन न पटाई, तो तोहार बिटिया न पटाई, ए पूरी दुनिया भरे में केकर बहिन बिटिया पटाई है, केकर पटाई? जवन कचरवा बीनथिन, ओका पटाई लेता ना। गुरुजी, हम कचरा फचरा बिने वाली लड़की न पटाउब। हमरे हियाँ एक मिली सफाई कर्मी बाटे, या तो ओका पटाउब, या तो हमरे चौराहा पे एक मिली अंडा बेचत है, या तो ओका पटाउब। ई बतावा, कौने के पटाई हम? ससुर हा तू चूतिया, निज चूतिया हा, तोहरे दिमाग उमाग त बा नाय। अरे सफाई कर्मी, कचरा बिनै वाली एक्कै त भई। तब ठीक है गुरुजी, हम सफाई कर्मी वाली न पटाउब, जौन अंडा बेचत है, ओका चलते पटाउब यहाँ। जा वही के पटाई ला, और बढ़िया रहे, कचरवा वालिन से तो बढ़िया ही रही। हाँ, पटाई ले भाई, अंडा फ्री में खियाए। हाँ। हाँ गुरुजी, तब वही अंडवा वाली के पटावे के तरीके बतावा, कौनो चाम के। अंडा वाली तू पटउबा ना? हाँ। सफाई कर्मी के हमका पटवा देता। सारे गुरुजी से बात करा। सुबेर सुबेर ना, सबके दुआरे के लैटरिन वैटरिन बहारत है। छी, छी, हम ना ओका पटाउब। ओकरे दुकान पे जब जाया अंडा खाए, तो 10-20 रुपया ज्यादा दे देवा करा, एकरे बदे रच्चो हिरासा जिन। हाँ, अरे ज्यादा दे देबो तो तोहरे ही भला रहे। ओकरे बाद का किहा ना कि पैसवा देत के ओकरे हथवा में रच के धीरे से चिकोटी काट लिहा, हाँ? चिकोटी काटे के बाद रच के आँख मार देवा करा, बस समझ लड़किया पट जाए। गुरुजी, एका तो नोट कइले है, एक बात और बतावा, शादीशुदा भाभी पटावे चाहत ही, पटावे के कौनो तरीके बतावा। देखा बेटवा, शादीशुदा भाभी के चक्कर में जिन पड़ा। हमहू शादीशुदा भाभी पटावे के चाहत रहे, लेकिन हमार सपना सपने ही रह गया। हम केतना जगह लात खाए चुके, तब से हम शादीशुदा भाभी के चक्कर में नाई पड़े, यही से हम लव गुरु बन गए। ऐसे बना तू गुरुजी, लव वाला गुरु? हाँ। गुरुजी, है जौन अपने दतवा में स्टाइलिया करवाया है, ई कहाँ होत है? ऐसे हमहू करावे चाहत है, जौन लड़की वड़की पट जाए। हाँ, ऐसे टेढ़ बाकुल, तोहरी के जैसे तोहार बाटे। ई स्टाइल ना हो, ई हमार दतवा टूट गया रहा, समझा? अरे, एक लड़की के चक्कर में हम मार खाई गए रहे, बड़ी मार मारे रहे, यही के मारा हमार अधवई पर से दतवा टूट गया। गुरुजी, नहीं दुई जने के बारे में बताउबा कि हमरो के बारे में कुछ बताउबा? हम आइके फालतू बैठे आई। तै कौने किस्म के लड़की पटावे चाहत है, बताओ। गुरुजी, हमार रच्चौ लड़की में इंटरेस्ट नाहीं न। गुरुजी, हमार एक बहुत बढ़िया गोर का लड़किया बाटे, उहे पटावे चाहत है गुरुजी। ए बच्चा, एकर इलाज हमरे लगे नाहीं न, तू कतौ अंतः देखा। एस जिन करा गुरुजी, एक है आपै सहारा रहा गुरुजी, हम और केहू के लगे नाहीं गए, आपन दुख आपै से बताए हम। एक काम करा, भाग सारे हियाँ से तै, जल्दी से भाग, भाग, भाग। काऊ बताई, हमार सब्जेक्ट पूरा नाई भवा बाटे। काल स्कूले में जाब, सर जी चेक करिहीं, जब पूरा न भरा है त बहुत मरिहीं। काऊ करी, हमार दिमाग ही न काम करता है, कुछ समझ में नाई आवता है। लावा, तोहार विषय हम पूरा कइ देई। हमार राइटिंग बहुत अच्छा, बहुत साफ, एकदम सुंदर जात है। इतना मोट किताब ना, एक ही रात में पूरा लिख लिख भर देबइ। हाँ, तो कौने बात के देरी, ला जल्दी से पूरा कइ दे। लेकिन तोहका ना, हमसे प्यार करे के पड़े। तोसे प्यार करे के पड़े? हाँ। रुक जा 1 मिनट, प्यार करता ही रह जा। जय विद्या माई। दहिजरू के नाती, सब्जेक्ट पूरा करे के बहाने हमसे प्यार करबा तू, हाँ? अरे भैया रे। प्यार करबा? छिनरा त मीठी मीठी बोली बोलत, हाँ? तोरे जैसे लड़कियाँ ना हम बहुत देखे, तोरे जैसे लड़कियाँ ना हम बहुत देखे। यहाँ सब्जेक्ट पूरा करे हमार, कुकुर कत्तौ के। ए दीदी, जाए दे, हमका जिन मारा। ए दीदी, जाए दे। अरे भैया। दोबारा आज के बाद ना हमरे रास्ता में देखाया जिन और ना हमसे ऐसे बतियाया, देखा जान ले हम। जाए दे। हाँ, आज तो छोड़ देते हैं, देख लिए ना, कबो अगर हमसे ऐसे उल्टी सीधी बात करे ना, मर जाबा। हे दोस्त, ए, केस रोवत हा? लव गुरु जैसे जैसे कहे रहेन हम वैसे वैसे लड़की से कहेन, लड़की हमका खूब मारेस, गिराए के खूब मारेस। मारेस? हाँ। हम तो सोचे यार लागत तू चुम्मा पाया खुशी में रोवत हा। नाहीं यार, हमका बहुत मारेस, गिराए गिराए मारेस। मतलब कि गुरुजी उल्टा सीधा बताए ना। ठीक है, तू टेंशन ना ला। चला गुरुजी लगे, बड़का लव गुरु बना है ना, उनका चापी दी। चला, चला। का हो गुरुजी? हाँ। ई बतावा, का हाल चाल बा? ठीक बा बच्चा, ठीक बा। लेकिन हमार से हाल चाल ठीक नाहीं है। हमार दोस्त पूरा के पूरा संकट में बाटे। कैसे? जवन तू गुरुजी कहे रहा, जैसे जैसे कहे रहा, हम वैसे वैसे कहे, लेकिन लड़की तबो नाहीं पटी। ओकरे आगे पीछे घूमे है? हाँ, घूमे है। तब नाहीं पटी है? हाँ, ओकर विषय पूर के है, ओकर हर काम के है, लेकिन तबो नाहीं पटी है। तू जैसे जैसे कहे रहा, एकदम लाइन से वैसे वैसे काम के है। वो हमका गिराए के लाग मारे वहीं रोडे पे, चार मनई सामने हमार बदनामी भई, तू बड़का लव गुरु बना है। अरे नहीं, हम तोका ठीक बताए रहे बच्चा। जब ठीक बताए रहा तो हमरे दोस्त के सेटिंग काहे के नाहीं भई? अब काहे की लतियाई गया है? अब पहले देखा, देखा कुल माटी लाग रहा है। हाँ, माटी तो लाग बा बच्चा। देखा। जरूर कौनो गड़बड़ी भ रहा होए। अब कुछ हम गड़बड़ी ना के, ठीक बा, तू जैसे बताए रहा हम वैसे कहे है। अब आपन हम बदला कैसे ले बतावा? हाँ? अब गुरुजी हम तोहार सेवा करे चाहत ही। देखा बच्चा, हमार बच्चा गुरुजी, स्टैंड अप, स्टैंड अप। अरे भैया, अरे धरनी का। अरे बाप रे, अरे, अरे बाप रे, अरे, पकड़, पकड़, हाथ पकड़, बच्चा, हाथ पकड़, हाथ पकड़। अरे बच्चा, तोहका सब बताए रहे हैं। अरे, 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 बच्चा, अरे, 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 अरे सारे, झूठा ही बहकावा, अब पैसे लेबा, बनवा लव गुरु, अरे बच्चा, लव गुरु, अरे भैया, लव गुरु बनवा। अब बड़का लव गुरु बना है, लव गुरु बना है, हाँ? लव गुरु बना है। देखा, हम गलत नाहीं तोहका सबे कह दिया दिन रहे, जैसे जैसे कहे रहे, वैसे वैसे तोहका चुप सारे चुप। अब हम बनब लव गुरु और तोहरे बिटिया के सबसे पहले पटाउब। सबसे पहले तोहरे बिटिया। उ तो लड़की हमरे गाँव के रही, अगर अंते के तो लड़की रही होत ना, हमका तो जान से मार देते तोहरे बताए अनुसार चलित तो। अरे, अरे भैया, हम गलत रहे, क्यों नाहीं बताए रहे भैया? का किया जाए? हम तो कहत ही ना, मार के कर, जना को दतनी के बा, ये तोड़ दे। अरे बच्चा, हाथ जोड़ता ही बच्चा। अरे छोड़ दे बच्चा। आज के बाद कोनो लड़की के नहीं बहकाउबे। नहीं, हम नहीं। दांत, इनका दांत जिन तोड़ा जानता है। हाँ। जा टंकी पर से 1 लीटर पेट्रोल लावा। हाँ, ठीक। हाँ, इनके पिछवाड़ा में डाल के फूंक दे। अरे, अरे, हमार गड़िया जर जाए। जा, ले जाओ, ले जाओ, ले जाओ। अरे बच्चा, अरे रहा जज्जा। अरे, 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 मर जाबो।